अबहीं कूद के जान दे देबी इनारा में। चला, चला तू जान दे। रहा दे बड़की माई, रहा दे। नहीं, ये चला जान दे। छोड़ दे। अबहीं ना देबै, दूसरे टाइम ही देबै। दूसरे टाइम ही देबै। जब ये सब खेते बारी चला जइहैं, मुँह ना देखे पइहैं भाई। चुप रहा बाबू, जाए दे। हम ही रखावत हाथ जोड़त ही, चुप मारा सब। दुलहिन, कतो जात ये का? जात रहे, आया बिलारे से रास्ता काट देहा तुहूँ, आइ बैठ गया हियाँ। नहीं दुलहिन, ऐसी बात नहीं, तैयार रहो तू, खाई दे। बुढ़उओ नाने का जानी कहाँ चला गए, एक जने यहाँ निकरे, यहाँ सबेरे घूमे, कहे जाई पानी भर ली, खेत भर ली, पानी लगाए दी, इनके सब पता ही ना है। ये तो बुढ़ऊ जीव बियान रहा, संझा सबेरे घूमत रहते, भा सबेर चाय पानी करे निकल गए। अब ये सबेरे कहेन हम आवत है, इतनी जून होई गई, नहु ना लौटेन, बहुरेन जहाँ जातेन, वहीं भरे खोज जातेन, दिमाग खराब है इनके सब एक पीछे। फेंक दिहले थरिया बलम गइले झरिया पहुँच। जहाँ जातेन लौटतेन ना है। बड़ा लौट तो आया। क्या बात है? क्या बात है करता है? कौनी जून के कब तू लौटत है, तोको कुछ समय रहत कि नाही? घरे कुछ कार बूत होए कि नाही? अरे, लिया चला गएन, कहन, बस चलता ही, चलता ही। दूसरन के काम करके जिंदगी भुगै के है यहाँ। समझा कि तोहार बाप है, वो दुआरे बहरे ना रहा 1 मिनट का। कहाँ गएन? चाय पेन का जानी कहाँ निकल गएन। जात रहे हम पानी बिछावे खेत भरे बिना। तो बाप से का लेना देना है? दुआर में रहतेन कि ना रहतेन? गोरू बछरू देखतेन। उनका कुछ जिन बोला करो, जहाँ जहाँ जाए देवा करा, समझ गए कि ना? तोहका तो बोल सके, चार ठी हाथी बांधे या करबो करत है। नहा धो लेबे, ओकर बाद निकल जाबे घूमे। हम करे कई ले, लेकिन संकोच के मारा ना करी कि भाई हम कई लेब तो इहे कहबू कि जो ना, ई तो तू कह ले, हमरे ऊपर विश्वास है ना कि हम एक करब कि ना करबे। तू तो और हमका डांटत हा, बुढ़ऊ चबाता यहाँ, समझे? सारी कमी तोहरा यहाँ है। संकोच के मारा करे हिम्मत ही ना, ना संकोच के मारा ना करते। अच्छा, चरचरा जिन। चरचरा जिन। पावे तो और दो ठी बांध ले। बेच देब हम सब, यो बेच दे ना है। करे के को ना बेचैन बिना मुँह बाए रहत है। अब बोल दे तो मुँह इतना फूल जावत है। अब वहीं बिजुली ना है ना, का भर ले तू खेतवा? पाइप ये बिछाए रहे, पानी मिले रहता हूँ। हाँ, वहीं के गाड़ी मोटर चढ़ा दे, फाट गया, कट गया, गदेला काट दे। जब बिजुली आए, अब लाग बाद दूसरे कायम है, जब उनका हो जाए, ओकरे बाद लागे, संझा तक भरब, नहीं रात में हम भर लेब। अब कहबे ना करब, चाहे भर जाए, चाहे जिन भर जाए, ठीक है? तू जिन जाऊ, हम खेत हम भर लेब। हाँ ना, जाब, जा। हाँ, जा। भरा चाहे जिन भरा। वह हाल ये है। वह तो का करे क्या है? ए दुलहिन, तो सुनबो ना कर। दुलहिन। का बा? कहती दुलहिन, कहाँ गएन एमपी बेटवा? पता नहीं कहाँ गएन वही। पता नहीं का दुलहिन? नाही पता ना, तोहरन का कारण गायब, हाँ, यो जान ले तू। का बा दुलहिन, का बा? का बा, एक बात बता दी तोका। हाँ। आ तनी रोज रोज हमरे घरे जिन आवा करा। का बा दुलहिन, केहू कुछ कहिस का? केहू कुछ कहिस का, केहू कुछ कहन देर लागे का, रोज रोज आ घेर के बैठत है ही। नाही दुलहिन, एमे कौन बड़ी बात के का कहिए, कुछ कहे का दुलहिन तोका? अरे हम कहत है तू कुछ ना कहा है, लेकिन केहू कहन देर लागे कि आज बुढ़ौना का करे इनके हियाँ बैठत है। हाँ, उ तो है ये। कहत ही दुलहिन हो। हाँ। पैसवा देवा दे दुलहिन। पैसवा हम काहे देवा दी? जेका देहे हाथ तेसी मांगा। दुलहिन जान ले, हमरे भाइये जानिए जौन एक रोटी पावत है, हमरे अगर दुलहिन जान गई, तो जान लू जौन एक रोटी पावत है, वो न पावत। हाँ, तू हो पावे लायक ना है, सही सही। तोहार कमवे वैसे बाटे। मेहरारू चाही, तब तो मेहरारू बिना लायक उनका रुपया दे दे, हाँ। कहती दुलहिन हो, वो दिन भैया गए ने, तो हम कहे थोड़ा सा नाराज हो गए, हम कहे चला जाए घर। नाराज हो गए ने, का जानत है ना, उन्हों पियत हुआ थे, तो का करे उनका रुपया दे, तो वो मेहरारू लायक देंगे वो। अब दुलहिन ऐसी बात नहीं ना, देखा दुलहिन अगर ऐसे बात किया तो फिर बात तो गड़बड़ाई हो जालू। बात तो गड़बड़ हमका ताव जिन दिखाया, उन्हें दिखाया जेकर रुपया दे यहाँ। भाई पैसा ले लिए, पैसा न देंगे। तू ही न पगला रहा, तब तो तोके मेहरारू चाहत रही ही। एक रोटी सुकून से खाए के नाही, मरद जो आ गया है, मेहरारू चाहिए इनका। का दुलहिन तू बोलत या, केहू बात अगर बोल दे तो जान बर्दाश्त नहीं, मन से दुख तो बात सुन ले, लेकिन मेहरारू की बात न सुना। का करे, काम ही करे। अयो बताई दुलहिन, रच के बात हमरे दुलहिन बोल दी, वही बात की रच की रिसियाई है हम, अब पैसा दे दे, बाकी और हमार कौनो ऐसा विचार नहीं न। तो का करे देहा है? का थी दुलहिन? कतो जात ये? अइया भइया, ई बुढ़ौना बोलाए के का करती बाटी भला? आई इनका ई ना जान परत है, ई दईझरक नाती कहत रहा कि हम मेहरारू लावत हई, मेहरारू लावत हई। अरे नहीं के लई जवैया है का घेरे बैठा है। अब बढ़िया मुँह खोल के बतलाती वहाँ। कौनो जोड़े मेड़े क होय तो उहू लगे बुढ़वा से बतलात है। हे भगवान, जौन जमाना आइ गया। जात रहे आया बिलारे से रास्ता काट देहा तुहूँ, आइके बैठ गया हियाँ। नहीं दुल्हन, ऐसी बात नहीं, तैयार रहो तू, कह दे। तैयार रहू, आया जिन। अब हम रखिए, वो आई है तो हम बताऊ। ये जा। दुल्हनिया, संझा कहीं फिर आऊ अब। का करे अब आया जिन, वो आई है तो हम भेज देब उनका। अब नहीं, हम संझा कहीं खुद आऊ, हमरे किहाँ कहते जी नहीं हो। हाँ, खुद आऊ। हमरे भैया रे जान जाइए। भैया रे जान जी, एकर लाज होत ना, देवे ना करते उनका रुपया, मेहरारू चाहिए इनका। यो जान ले, पैसा तो लइके रहबे, होबे तू अपनो का। लइ ले, हम काहे के रहन हमका कि ना लाए पाउबे, नहीं तो हमार पैसा वापिस कर दे। पैसा नहीं दे पावत। उनके दुल्हनो ऐसे बोलत है। चलो ठीक है, पैसा तो लइके रहब, चाहे हमका लखनऊ तई जाए को तनका हम दिखाई देब, दिखाई देब इनका सबका अब हम। जान ले कि जिस तरह ये हमरे घात करे हमरे साथे ना, केउ करे ना होए। ये जान ले, अगर हमरे भैया जान लें तो फिर हमारे जान ले कि कुछ कहब ना हम। कल बाबू। हाँ। कहाँ गए रहा? खेतवा में चला गए रहे बेटवा। आ हियाँ दुअरवा जे केहू ना रहा त कम से कम दुअरवा रहवा करा। अरे साँड़ फाड़ हम कहे तनी चला जाई हड़ा दी रच के। एक जनी हमका बिगड़ती रही। का कही? कहत यहाँ कि तू बाबुओ के पता नाहीं रहत, का जनी कहाँ उड़ा रहत हन। अबे तो गबे तो भाई हम करा छोड़ के। का जनी हम आए, जा बैठा आवत है। हाँ, अबे गबे भाई है भाई है। अबे गबे भाई हम। अरे माई हो, दिमाग खराब होइ जाए सरवा। कहाँ गए रहे बाबू? कतो ना है दुल्हन, वही खेतवा में। खेतवा में का करे गए रहे हैं? दुआरे मोहरे रह के। हम कह रहे कि चला जाई, मनान होइए। मनान लगे होते, पाइपिए बिछाए होते फिर। ओए, पाइपिए बिछाई है? तो दुआरे ना बैठ सकते हैं? अरे चले गएन कतो घूमे टहरे त का करे के है? बोले लागत हूँ बार बार, बार बार बिना मतलब का। खात जाबे एक ना मान धोइए, एक ना मान धोइए। हाँ बाबू। खनवा तो भाई हमार दिल नहीं कहता है खाए के। ना दिल हो जिन खा। हाँ, अबे थोड़ से। भूख लागे तो खाया। हाँ। धई दे, जोन वो बर्तन खाली कर दू, ओकर बाद उ कर दिहू। चल ठीक है। जान ले बेटवा, यही बात से हमार बिल्कुल ये राज मन नहीं कहता है। हाँ? ना रहते तो वैसे हमका सुनावत ही। का सुनाई तोहका? दुआरे मोहरे रहे, हम जात रहे खेते। जान ले, एको बात नहीं, हमरे जाले से करेजा में जैसे तीर लागत गया हमरे। अरे जाए दे बाबू, अब तनिक जौन आटे, तूहूँ पता नहीं का तोहरे दिमाग में रहत। हम कहत है बुढ़ापा गदेला एक तसमान होत है। एक तसमान होत है, तू दुआरे बैठा रहत है, जहाँ बैठाई दे, ई ना घूमत रहा है। का चाहता बेटवा? का चाहता? चला जाई, जोगी फकीर बन जाई हम, छोड़ दी? नाही, नाही बाबू, तू परेशान ना हुआ, जान्या? बिना मतलब के फालतू, फालतू जो नटे। जोगी फकीर अब होब्या, जब होए के रहत नाही भया। निकर जा, दर्शन न पउब्या माए। उनके नखरा ना, तू ही झेला। जा तू अपन काम करा। जाए दे बाबू, तू ही रहवा करा, दुअरवा मोहरवा रहवा करा। नहीं बेटवा, रच के चला गए, हम कह रहे कि चला जाए रे, क्यों चला जाए थे ना? तोरा के मनान होइया। हाँ? बाकी और कौनो दिक्कत नहीं ना, घर में बैठा ही तो देखते। खेतवा में जात है तो मनान होइ जात है। हाँ, तनी हम चला जात और आइए कहीं। अच्छा, और आइए कहीं। चला ठीक है, कौनो बात नहीं ना। तो अबे ना खाबे? नहीं, अबे ना खाबे। और कत्तो नहीं जाई तो, कत्तो नहीं, खाली खेते गए। जैसे हमका भाई तू रोक दे, ना जाए का कत्तो, हाँ। कत्तो ना। नहीं, ठीक है, फिर तू आराम करा। हाँ। हम जाई देख ली, फिर खा ली हम। हाँ, जा खा ले। तू ना खाबे अबे? अबहीं ना खा, कुछ बेर ये बात खाबे। ठीक है फिर। भूख पियास हमार सब मर गया, अब का खाई, अब का बताई, अब कैसे, अब सीधा यार याद बनता न हुआ आ रही है। भगवान अब का करी, अब तू ही ना हमका रास्ता द्या और हमरे पास समझ में ना आवत है। हाँ? ए बूढ़ा, चली गऊ ना, छोड़ के जब से एकदम बेकार होइ गई। अब कुछ बता, बच्ची आराम करब कुछ बेरिया, नहीं तो फिर जाब रच के। अरे माई हो। तोहका आज 5 दिन से कहत अही बेटवा, यह नीम काट के एका गाँज द्या, तरे तरे मूस, कुकुर, इमे लोटत हाँ, तू गजहर ना लगा सकते? लागे गजहर के एक एक काम होए, अब खेत भरा क बा, हम कहत ही, आज रात में खेते भरा का गाँजी जाई हम। माई। का भैया? कहत ही, हाँ। जौन गौनम होत है, जानत हू कुछु? नाही बिटिया, हम तो कुछ नाही जानी। आई उ जौन बुढ़ौना है ना, हाँ। होत रही कि मेहरारू लावत है, मेहरारू लावत है। उनका भैया राम का बाबू? हाँ, हाँ। उ दइझरा के नाती ओकरे पियउकवा के घरा में बैठ के बतलात है, ओकरे मेहररुआ से। अरे या भैया, ऐसे सोड़ी धोए यहाँ। हाँ माई, हमहू गोबर लइके खेतवा गए रहे, लौटे त देखे हम तो भैया ठकरा मार गए। अरे तब मेन टेंशन रहा कि उनहु के नहीं शरम लिहा जाए, ये चार बोझ चले चाहे, इनहु के ना शरम लिहा जाए। भैया राम कहाँ मूड़ी नीचे करत। अरे भैया, हमका लागत उनके घरे भरे केहू पता ही ना, ना, ई तो पूरी पोई डावत है। बेड़वा कहाँ रहत है? का जानी कतौ पी के लोटा होए, ओका दइझरा के नाती का बा। ओ यहाँ पर बोलाए के बतलात यहाँ बढ़िया। जनती यहाँ के पेंशन उनसे पावत हानी, तनी चाटक धराए रहत तो लेबै। हाँ, अरे माई, जैसे दुई परानी बतलात हाँ, और अब का बताई? हाँ। हाँ, ऐसे नजर में नजर मिलाए के बतलात हाँ। अरे, ऐसे निगम में भए, हाँ? अरे, मारा। देखो कि झूठा है, तुम कहा दिया, क्यों कहा हुआ? चुप रहते भैया, हम आँखी देख के आवत ही तब कहत ही, बिना देखे हम कहित ना क्यों कुछ। हाँ, बिना देखे कहत यहाँ बेटवा। हाँ। हाँ? ओकर चकमक दीदा हइयो बा। अरे, उसको जानते हैं, लेकिन उतना ना जानते हैं। मुला हमका कौन जरूरत यह है, हमका कुछ जरूरत ही नहीं है ना, हम नहीं, लेकिन मिलिहैं तो हम तो उनका समझाउब कि केहू के घर ऐसन जिन बर्बाद कर। एक काम करू माई, मुला हमका जिन बताऊ। नहीं, तोहका ना बताउब। हाँ, ठीक है माई। जवन सर से तब की ऐसे भैया राम के घर बर्बाद कर दे। ये घरा के ना माई, गौना भरे के नकिया कटवाए देंगे। हाँ, कटवा देंगे। वैसे वो मारत हाँ बुढ़ाई दा, और वो तो जाना उनके जवानी में यहाँ। माई, हम चलते ही फिर ना। जा। का भैया? जाए ये जोन करे, लेकिन तो कुछ काज ना है। बेटवा अंधेर ना देख जाता। जाए अंधेर हो जाए जोन। उनके उम्र से कितना अंतर बा, कितनी बड़ी बदनामी बा। अब सही है, झूठ है, अब वहीं के उसमें कुछ कहे तो। कहे की जरूरत ना है ना, लेकिन भैया राम के काने तो हम डाउबे का। बाद में उनका झगड़ा लड़ाई होए, वो है एक ही। नहीं, ऐसे ऐसे लूट खइहैं, उही पेंशनी बरे या सब गिरी रहत। और वो उहे पेंशनिया पावत हाँ, तो तू रुआ भैया राम का, भैया राम की मेहरारू को देखावत हाँ। खुदे पता लागे सब, अगुवे आए सब चीज। चलो ठीक है। चला फिर हम चलते कौनो काम करे। खाए होए यहाँ? हाँ, खाए होए। हाँ, चला, हम एक आध धई दे। चलते धई दे। हाँ। ओ, बाबू, उठ जा बा। अरे माई हो। कहत ही? हाँ। ओ, जा खाए ले तुहूँ। खाए ले, उनहू खाओ। का खाए ली? कुछ हमरे समझ ही में नहीं आवत है। का भा? बाबू, चला खाए ले तो। हाँ, खानवा खा ले। का दुल्हन, का बना है? दाल भात, रोटी, सब्जी। भूख ना ने दुल्हन। तो का खाब्या? हमरे जान ले चिंता एकदम आई गया है, पैसा फंस गया। पैसा फंस गया? हाँ। क्या पैसा? कहाँ? हैं? वो पिलसिनिया वाला। अरे तू बिना, अरे वो दो चार दिन आगे पाछे होत है, ओका काहे बिना झुंड परेशान है? टेंशन के मारे खाता ना हमका लागत है। बाबू, ओके टेंशन जिन ल्या, दो चार दिन आगे पाछे आए, नहीं हम जाब हुआँ जौन ते देखब, केवाईसी करावे के होए बहुत होए बैंक मा। हाँ बेटवा, ये दौड़े धूपे के परत तब खराब लागत बहुत। अरे तो कहाँ मही ना, तू काहे बिना परेशान है? जा खाए ले, जौन कौर घूंट खात हुआ, जा खाए ले। टाइम से कम से कम खा माई हो। लेते। चला खा लेते, दुल्हन दुइये कवर चाहिए हमका। जा जौन इच्छा हो तौन खा ले। हाँ। एनहू को एक दुई दिन, चार दिन पेंशन लेट होए तो इनके टेंशन दबाए देत है बिना मतलब का। को बता का खाए ना, इनके नींद आई जात है। अरे तनी के आलस लागत रहा। आलस लागत रहा था। बाबू के निकालू? बाबू के निकाला तो खाना खात है। अरे उहे भैया, तू तो तनी वैसे तनी तू बोलता है, बाबू के निखारू बात बोले तो इतना रिसियाई जात है ना, निखार दे। तू तो जैसे आगी पे रहत हो हमेशा। जेका करे के पड़ता वही पता चलती, तोहका का करे के, खा लेबे घूमबे दिन भी। अब तनी तनी बात में उनका टेंशन हो जात है ना। अब वह दुई दिन पैसा लेट होइ गए पेंशनी वाला, वह आ उनके हेडेक दबा दिहिस। यही के मारे खातो ना रहे हमका लगता है। हाँ। चली बताए देई, नाही दीदी, कहिहैं जानत रहू, एक आखर हमका बताऊ नाही तू। का पैसा में चला जात रहत तो खतवे में आवत। काहे उनका मुहत काहे है कि रह दे। चल ठीक है। दीदी। का बा? अउबू रच के, तनिक काम रहन ही। का छोटका, बहुत दिन के बाद देखानू। का करी भैया, अबे हम धान नहीं निमटा पाए, तू तो निमटा लेहा। हमरे तो सब परा है। वो कहाँ हाँ? वो परदेस में, हमरे जियरा क तो सब आहे करे के। आए ना, सुनात रही अवैया हाँ। अरे वैसे अवैया रहत ही, कामे के समय में ना आवतेन, कहे के बाद आओ। जाई सुन लिया। अरे हमरे सुने लाए नान का? अरे हम दीदी से बताए देत ही। सुन ले, बताओ। मेहररुआ परपंच भैया, तुहिन सबे जाना। का बा, बतावा। कहत ही दीदी, मुला भाई के से कहू जी। अरे बतावा, केस न कहब, का कहब? देखा, हमसे अंधेर नहीं देख जात। हाँ। हम गए रहे खेते, आवत रहे गोबर बहाई के। आ तोहरे बुढ़ऊ ना, ये एमपी के मेहररुआ के लगे बैठा रहन, बतलात रहन। हुआँ का करे गए रहन? पता नहीं दीदी, इहे तो हमहू नहीं समझ पाए। हम कहे भैया, कतौ वही पिलसिन एक ताई त नहीं या पटाए है, बैठ के बतलात हैं। कब देखी? अरे अभी आधा घंटा के बात किया बस। देखा, अबे हम पूछत रहे कि बाबू कहाँ चला गए रहे, कहेन खेते गए रहे हैं और रहिए के लगे। हम कहे भैया, केहू के घर बर्बाद होत, हम देख ना पाई दीदी। अरे भले करू बताए दू जना। मुला भैया जिन बताऊ, नहीं कहिहैं इनके मेहररुआ इहे एहमू ओहमू करे सीखे नाही बा। उनसे बताऊ, ये बुढ़ऊ मेरे यहाँ पगलान जान दिया, मेहरारू भी ना, एक दिन हमसे बहुत लड़े उड़े रहे हैं। आ तो बुढ़ाई दाई अब इनका भैया मेहरारू लागत गया है। और का कहत रहन, हमारे मेहरारू बने खवावत रही हमका। अब कामे बूते के समय बा, जब देर सवेरा तब बने के देबे। मारा टाठी टाठी चपावत गया है, बौरान हा, कतौ हियाँ मेहरारू हेरत हा, कतौ हुआँ हेरत हा, लुलुआ तो वहाँ चारों गली। ई कौनो सहूर आटे, ई तो हमका ना निकला। चल तो इनका बताई थे बहिन। हमरे बुढ़ऊ होते ना तो धई दी तो आग बच जाती, तोका बतावत ही। अब तू खियावा, तोरे भाई मोटाई चढ़ी है। अरे हम उनके जो है एक जने हमरे मालिक। एक जने का वहाँ पर्वत पैसा तो फूंक देइहैं वही ताई, वही चमड़िया देख के घेरे बाटे ना और कुछ नहीं। हम जात ही दीदी, मुला देखू खुलू। चलो ठीक है, चलो ठीक है, तो बताउब इनका हम। का बा, पियरे के दुल्हन लग गई अकेले में संकार के? बताई कुछ बात क्या, लेकिन केस कहा जिन। केस कहा जिन? हाँ। का बात ये? तोहरे बाप का जौन एमपी यहाँ। हाँ। गए रहन ओकरे में बतलात रहन एमपी के। अरे तो बतलात रहन, तेहमा कौन बड़ी बात? बतलात का? अब हमसे का कहन कि गए रहे खेते। हाँ, कहन तो कि खेते गए रहे, हमहू तो कहन और रहिया में चला गए रहे। कितना झूठ बोले ने, तनी उम्र को होई गए। बुढ़ा गया है, लेकिन झूठ बोलब जाए ना इनका। का बताई हम इनका, बाप अहन कुछ कहतो नहीं बनते। बाप अहन तो ऐसन बुराई करावे गाँव घूम घूम। गजब बात और वो वैसे नहीं यहाँ बतलात रही अपन आराम से बैठ के, उनका कौन काम? भाई, बिना जाने समझे केहू काव कह सकत हूँ? अब यह बात यह है ना, कहा कौनो चीज तो सुनबे ना करते तू। काऊ झूठिन बतावत रही हमसे? अरे हम कहत ही कबो कबो जौन आँखी के देखा होत उ सही ना होते। तो झूठिन बोल रही हम सभे। का करे कि हमका एक दिन आए सामने तो पता चले तोहका खुदे। हमसे विश्वास तो मानते ना, काहे ना तोहार बाप है तोहका खलत होए ना। दुख तो बहुत होत होए, हमरे बाप कैसे कहत यहाँ। अरे दुख तो होबे करे भाई, काहे के ना दुख होए? हाँ, जब दुख होए तो कैसे तू मनबे करबे। ठीक है, एक दिन समझ में आए तोहरे, जब चारों कइती होइ जाए बुराई बदनामी तब। ठीक है, आवत हाँ पूछा। देखा भाई का बताओ। बढ़िया रहन खाना दुल्हन, ऐसे बनवा करा। बैठो बाबू। दुई कवर ज्यादा खाब हम। खाना ना तोका तो हमार मन कहता चूल्हा, चार चूल्हा तोका आग दे दी, जल जाओ। अच्छा शांत। बस बेटवा, ई बात पे हमार आके भाई उगल देब जौन का है। बैठा, बैठा बाबू तू। चुप ही रहा तू, तू बिना मतलब के ना बोल। का बाबू? हाँ। तब बहनवा कहाँ गए रहे? खेतवा कइती। खेतवा में? हाँ, और रहिए कइती। और रहिए में गए रहे? हाँ। बाबू सही सही बताए, झूठ जिन बोले। नहीं, सही गए रहे उधर। कि तू गए रहा उनके एमपी घरे, उनके मेहरारू से बतलात रहा? नहीं, के कहत रहा? हैं? नहीं, उनके किहाँ का करे, जब हमसे उनसे जरूरत है का बा? जौन जा। जैसे पूछा था, हम बताएंगे तोका गा रहन तो, समझे? वो गंगा पे उठ जाता है सीधे। बाबू, गा रहा है तू? गा तो ना रहे उनके इहाँ। ना गा रहा? नहीं, नहीं। केहू चोरी करके बताए, हम चोरा के लेके आए कौनो चीज। भाई, दुलहिन जिन बोला, झूठे लगावत हैं दुलहिन। हम उनके हियाँ का करे जाब, बताओ का करे जाब? हमका रोक द्या, हियाँ से गोड़ नाहीं हटाए। खेते ताई गए, का खेतवा जाई का, ऊ न जाई भाई, और का जब ये बात ये है तो। खेतवा न छोड़ दी, अब जाबे। छठिया जाइए, वे ना गई, दारू रहा जन के, कुछ कहा तो। हम कहत है बाबू, केहू के दुआरे आउब जाउब, बुराई बदनामी होत, बात का समझा करा। हाँ, तो जानती बेटो। हमका का जरूरत है, क्योंकि ये जाइन के। का केहू आ रहन का, कहिस का, एमपी आ रहन कहन का? नाही, एमपी त ना है, वो हमरे दुआरे आई हैं। वो दिन देखे कैसे चला गए देखते मान। हाँ, तू तो है ही है। नाही, हम कत्तो नहीं जात है। उनके मेरे से हमका का लेना देना? बोलबे न करी। जात ही, देखा ता कैसे झूठ बोलत हा। जा, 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 जा। देखा, केहू के दुआरे उआरे जिन आवा जावा करा। नहीं। कहत है? हैं? का केहू कुछ कहत रहन का? केहू कुछ ना कहत रहा। आराम करो। हाँ। लेकिन खनवा सही बनाई रही आज। ऐसे बने दुई कौरा और खा ले। का खाई, हमका लागत है कौनो वाई खोचा ता का, हमार रुपइयो डूबे ही, भगवान हम का करी, तू ही रास्ता दिखाया। अब और कुछ कहब ना हम। ए दुलहिन। का अम्मा? ए मुआवा, तोसे कुछ पूछवाइया है। का भा? कहत ही, हाँ? तोहार मनसेधू बेवड़ा, और तू बदनामी करावत गया, और बुढ़ौना से बतलात हू, ओकर पेंशन फुसलियावत गया तू। कौन बुढ़ौना? ओकर घर बर्बाद करती गया। कौन बुढ़ौना माई? भैया राम का बाबू। अब वो जात है ना हमरे दुआरे, ते में हमार कौन गलती है? तू बैठौबा जिन करा। बैठावा। तू जानत क्या कि बुढ़वा नंगा लोच्चा बा त का करे बैठावा तू? नंगा लोच्चा है, मान ला गएन, बैठ गएन, अब बतला बोलाए लेहन, खड़ी होई गए। नहीं तो सोझे कह द्या कि ये गाँव गंधवाई देंगे, जानू? तो गाँव गंधवा दिए तो हम खुदे उनका अपने घर से भगाई थी। ए बुढ़ाई दा मेहरारू हेरत हाँ। मेहरारू हेरत नहीं, बतिया हम खुदे उनका बोले रहे हैं। हम कहे का करे हमरे दुआरे आए? तोहरो बदनामी होत है, वनहु के होत है। समझा देत है, मान जाबू तो बढ़िया बा, ना तो तू जा, वो जा। के कहत रहा माई? आ हम खुद आँखी से देखे, सुनत ही, सबके काने काने पूरा गाँव में गंधात बाई। अरे तुहूँ से तो केहू बताए होए? हाँ, हमहू से बताए से का करू, बात सही है, उहे बुढ़ौने वही बयान दे दे कि हाँ, गा रही। हम ई ना कहत ही कि ना गए रहन हमरे दुआरे, गए रहनी, लेकिन केउ तो बताए हो तोसी, के कही से? हमसे पियारे के दुलहिन बताई। पियारे के दुलहिन का बताई हैं? कहीं तक बैठ के बतलाथिन, बुढ़वा के पेंशन पावत बाटे, उहे लपटिया निया की जहिया हम पाई। वो देखी ही, सुनी ही बुढ़वा के पेंशन बिना। बिना देखे, बिना सुने केउ कहे ना। वो कलूटा पहले अपना देख ले, हम बुढ़वा ठेल लाए ही, उनसे नहीं कही। पहले अपन देख ले। लेकिन पछ बुढ़ौना गिरा बा। नीकिन पे गिरा है और केहू के पेंशन के हमको जरूरत नहीं है। मरद की गाँव कबर में गोड़ लटकाए हाँ, मेहरारू हाँ, तो कल निपुर जइहे तो हम उनके पीछे हम भागब, हाँ? हाँ, तो कौनो अवसर पे? सबू के बेवड़हा बा। बेवड़हा होई चाहे जैसे हमार मनसेधू 100 में एक बाटे। वो कलूटो अपना देखे पहले। का देखिया तू नीक यह तबे तो गिर गिर पड़ता बुढ़वा जवान। हाँ, तो हमरे दुआरे केहू जाए तो हम केहू का हाथ धइ के बहियाउब ना। नहीं बहिया। बाकी जौन मेहरारू कहत रहन, मेहरारू बिना हम उनका खुद बिगड़े ही। बिगड़ू कि ना बिगड़ू, घेरे रहत तोहरे दुआरवा। घेरे रहत तोहरे दुआरवा, तो जे कहत हो हमरे मुँहे पाइक कहै। पिया, बताए तब पिया रे। चल तई उन्हों से पूछी तब चला पूछा का हम भागे वाली है हाँ, क्या? पूछी थी ना। बुढ़उआ को टहनवा धके नचाए देबे तोहरा। हाँ, तो बुढ़उआ को बताब, हम बुढ़उआ घरे जाब। हाँ। अबे का? हम बुढ़उआ को टहनवा धके नचाए देब। अब सामान ले ना जाब, जाई पहले उनसे कलूटा से पूछी त बताई इनका हम जौन आग लगावत यहाँ। का बाटे, मायू हमरे दुनिया के चाहिन करे लागतिन। का निकता ऐसे गाँव में गंधवाए रह जाए। का बा उनका कहत रहू तू? के का? ओ नहीं का? काहे के ना कही? एमपी मेहरारू का? काहे के ना कही? तोहरे डर लागत है, हमरे डर नहीं लागत। डर ना लागत। बिटिया पतोह अपने मन को घर बार बात करें केहू का? हम रोके रहे तो वो कुछ ना कहे का ना। हम कहब करे के हमार का? के का करे आए को भाई, उनहु सब लड़े लगिहें। लड़िहें तो का कि हमका बताई नो, नहीं बताई नहीं। लड़िहें तो हम कमजोर नहीं, तू डेरा जिन। डेरा के ना है ना भाई, दुनिया को ऐसे, ऐसे घर खराब होत है। देखो, हो जे जौन कहि दे, तब तो बात सुन हम। ए, का बा? का कहे रहू संजय के माई से, का कहे के रहू? का हम कहे गए रही? कुछ तो कहू संजय के माई से, का कहू? का कहे, इहे जौन बुढ़ऊ ग रहन, बुढ़ऊ से बतलात रहू, इहे तो कहे रहे हो। बुढ़ऊ से बतलात रहे त का करत रहे हैं? अरे हम करे के तो ना कहे, हम कहे खाली बतलात रहू बस, हमका अब बूढ़ा, बूढ़ा दुनिया भर के तिकड़म भिड़ावत गया, पेंशनी भी ना ओका फुसलावत गया, का करत गया, का करत देखू, का बतलात देखू ओसी बुढ़वा से हमका तू। बतलात इहे देखे, कहन दुलहिन कहाँ जात है, बहुत तैयार वैयार होई के। बतलात इहे सुनू ना। हाँ, तो 60 साल हम का बोले, हम का बोले, हाँ, जात तो रहे, आ गया बिलार, रास्ता काट दिया। हाँ, तो 60 साल क होइ गया है, ये सब बतलइहैं, कितना नीक लागे। इहे हम बताए रख के कहे। अच्छा, अच्छा बताओ, तोहरे लगे बिटिहनी बेटहना बहुत हर रकम का आदमी खड़ा होत होइहैं। हाँ। तो का गलते करती है सबके साथ है तू? अरे हम कहत है गलत सही वाला बात ना करत है, हम तो गंधवावे वाला का मतलब बा? हम कहत है खाली बतलाए के बात करे है, बतलात रहो। वो तो बहुत तिकड़म दुनिया भर के हमको बतावत ही हवे। हम ओका ना जानित, हम जौन कहे हम ओका जानी, समझू कि नहीं? बतलाए वाला बात कहे, हम इहे जानित, हम इहे कहा, और हम कुछ नहीं कही। तो काहे कहू भाई, कुछ देखे हो तू नीक बेकार तो हमका कहतू, वो बुढ़वा है, उनका हाथ पकड़ के बहिया ना दे। हम कहत है बतलात देखे तब त कहे है, और का कहे? बतलात देखू, तोहरे दुअरवा के आवत होय। चला भाई, ओसी बुढ़वा से तोका हम पुछाई, आवा चला। चला, हमका का कोनो डर परी है, हाँ, निकाल देबू का पुछाई के? निकाल ना देबो, ओसी बुढ़वा से पुछाऊ तोका हम। बतलात रहबे भाई। हाँ, आवा। चला, इनका बुढ़ौनू के बताई थी, जौने बेइज्जती करवावत है ना, कुल पिचाल होत है। अब तू थोड़ थोड़ बाती का। कौन पिचाल हम करे? हम तो खाली रच के कह का दिन। का कह दू? अच्छा, पुछावा बुढ़ऊ से। ए बुढ़ऊ। अच्छा, आई गइन का एमपी भैया? वो नहीं आई गया, हाँ। पहले तू उठ के खड़ा हुआ। अरे माई हो। उठ के चले ना, अरे माई, अरे माई करता है। तू का हमरा दुअरवा जाते जात बेइज्जती करवा, देखा था पिचाल होता है। का दुलहिन, का बा? कुछ नहीं, रात के बतलात का रहे बुढ़ऊ, उहे कह दीन, उहे अटे लेके दौड़ी आए हैं, हियाँ पुछावे का जनी का। का पूछा, देखा था पूरे गांव बेइज्जती करवावत है सब हमारे। दुलहिन, का बतिये बा, हम नहीं समझत। बतिये बा? का करे हमरा दुआरे जात है तू? का भा, का बा दुलहिन? हमरा दुआरे जात है ना, ये इनका जो ना हमरा दुआरे बैठे देख गई, ये पूरा गांव माई से बता दिया, कतो केहू से बता दिया, तो बुढ़ौना तोहरे खिए बैठे रहा, हाथ पकड़ के बहिया देव ना हम केहू का। नाही दुलहिन, रुक जा। सबके दुआरे जात। कहो बाबू, तोहसे जब पूछे है, तो तू तो कहे हम गवे ना रहे। अरे रच के वैसे। हाँ? रच के चला गए। इनसे पूछे ते कहेन कि खेते में गा रहे हम। तो और काहे झूठ बोलत रहनी? का करे गा रहने उनका हेरे, हमरे उनका हेरे गा रहनी। कहो। हाँ? रच के काम रहने में चला गए। कौन काम रहा उनसी, कौन काम रहा यार? कुछ का बा हियाँ होत है? हियाँ आवा पहले। का बाई होत है? ये गा रहे हैं इनके हियाँ। तो का हम बतावत रहे झूठिन का? अब तू ओका सही कथा भी न कर रहे दुलहिन। कुछ ना, नहीं कहन कहाँ गएन ओए। अच्छा, हमरे पूछे। इनका हाँ पूछे नहीं। कहाँ गएन हमके हम पता ना हो कहाँ गा बाटे। बस भैया इतनी बात ही है। तो झूठिया का बोलत है बुढ़ाइया? हम कहे तू सब बिगाड़बे, अभी ना बता। अब न बिगड़ब। Oh no! बुराई करावत है गाँव भर में घूम घूमे उमर का। यार बाबू मारे आ एकदम सोर धोई दे, हमरी समझ में ना आवत। तोहका का जरूरत है ई सब दुनिया भरे कहानी, जब तोहका रोक दीन कि उनके दुआरे जिन जाए, तो का करे जात है उनके दुआरे? वैसे जात के हम कह रहे कि घूम ली और का वहीं। जा, जा, इनका रोक ले, हमरे दुआरे ना जा, हमका दुनिया भर के बेइज्जती नहीं पसंद है, केहू हमका कुछ भी कहा। नाही दुलहिन, केहू अब दुआरे का हम बहिया देब ना हम भाई। नाही, उ तो केहू भी आए। तू यार बाबू मारे यहाँ एकदम हमार कुल बेइज्जती करवावत है, ये जान ले और कुछ नहीं। तोहरो करवावत है, हम भी अन्नास का फंसाए हैं इनमें। का करवाए, हम नहीं समझत है, का करवाए भाई, ये सबको कहा था। चारों गाँव में का बाई होता है, हो, हा, बिना मतलब उहो बेचारी बदनाम होत क्या है? हम कहत ही कुछ नहीं से जात के इसे दुई गाल बतलाए के नीचे निकरे बस। दुई गाल तू बतला चला हा, बिना मतलब का मूड खराब करत है, बस ये जान लिया। समझ गया कि ना? उनके घरे मर मार से दुल्हन तो का तो का जरूरत क्या बा जाए क्या? दुल्हन ऐसे रच के हम कहे चला जेबे, अब अब बुढ़ऊ तनी तनी बात तू झूठ बोला था, बैठा रहे हैं, हम देखे हैं। और कहा था ऐसे चलत कि तो दुई गाल बैठा रहेन तो तू का ये लगली, लगली जोड़ जोड़ की पेंशन लेत हा तो का दुनिया भरे। सुना। हाँ। इनके आदत खराब बा, बिटिया पतोहू के लगे काहे को बैठे, का खराब करे तबे, इनके चाल खराब बा। भगवान, हम इनके नेचर खराब बा। ये दरे बैठ ना जाते हैं। बस अब जिन बोलू, का तई गंगा उठा लेबो भाई, अगर केहू दुआरे अगर कुछ कही तो। गंगा उठा लेबो भाई। तोहार छठियाब हम, ऐसे टंगिया पकड़ब नचा दे। हाँ, दे बड़की माई, जाए दे। है ना? बिटिया पतोहू को बेइज्जत करावत है। गंगा उठा ले। अगर का जरूरत है? सुन ले, हमरे दुआरे आना ना, लाठी लग खेदब, जाने रह तू। ये कहवावा। ना पसंद, हम कहत है बेइज्जती ना करवाऊ हम। का जरूरत है इनका बिटिया पतोह लगे बैठे, जौन घरे मन मन से दुना ना, तो बेटवा जे देखे तो सब मनई कहे कि इनका नेचर खराब बा। ये जो मेहररुआ हेरत, हाँ। का दुलहिन, तू बताई दू, का देखू? आय बुढ़ऊ, तू झूठ बोलत है, इतना उमर के 60 साल को होइ गया है, उमर के लिहाज करते झूठ बोलत है कि गवे नहीं रहे। तोरे मनई आई जाए, रोज बतला लेबे। का मनई से बतला लेबे? तोहका अच्छे तरह कहत है, खराब ताई नहीं कहत है। अपन घर बर्बाद होत है, अपन नेचर खराब होत है नी, केहू के लगे बैठे उठे पाए। का चाहत है, हम घर दुआर दुनो जने छोड़ के चला जाई, तू ही रहा, जौन मन कहा तौन करा। नहीं, ए दुलहिन, गंगा उठा लिए अगर हम कुछ कच्ची जबान कहे होई तो। रहा दुनो जने, समझे? ई बुराई बदनामी क्या कोई भी होता है। ओकरे दुआरे कहत रहन, हमार पतोह हमका खाना ना देते, गच के टाइम टाइम से ना देते, हम कतौ से ले आऊ। जब तोहार मुँह कहत बा, तो अगलो कहे। मेहरारू भाई। नहीं पागल भा, हाँ। मेहरारू भी नहीं पागल भवा। जाना, तोहन तो लिहाज कर ना, का एक दिन में टांग तोड़ के हम दरे बैठा दे। जा, जबरदस्ती मैं हाथ जोड़ता है, चुप मारे रहा। हम कहते ही इनार हम कूद के जान दे देबो भाई, अगर ये बात होए तो। जा, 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 जान दे, हम देख का करब। रहा बड़की माई, रहा जा। नहीं, ये चला जान। छोड़ दे। अब आई ना देबै, हाँ। दूसरे टेम ही देब। दूसरे टेम ही देब। जब ये सब खेते बारी चला जाइए, मुँह ना देखे पाइए हम आई। चुप रहा बाबू, जा, जा। हम ही रखावत हाथ जोड़ता ही, चुप मारा सबको। और वही बताई। चला मार। रहा दे भाई, जा, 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 वो बुढ़ापा है, हम कहा था, काहे बिना सबको। माई जान के माई जिन लगा करा। बड़कऊ, एक बात यह है, तोहरे बाबू बड़ा गुण के बाटे। ए दुलहिन, निकरवा देब घरे से। सही बोल दी तो घरे निकरवा देंगे। का बताई बाबू, हम परेशान होइ गया ही, तो उसी बता दिए भाई, कहबे बेटवा हन जौन ते एस ओस कहत हाँ। अब बाप है, हम का कही तोहका? कहो, एक मनई दहिए ने अगर भैया लाग जाए तो एक मनई का करे? हमरे ये बताई दिया। सबको नोचा, घरे वाले नोचे, गौनो वाले आके नोचे। कहो, हमार इतनी वैल्यू खतम है भैया। बैठा, अच्छा भाई, दिमाग जिन खराब करा, समझ याद गया कि नहीं? एमपी के तू कथा बरे हेर थे। कुछ नहीं, तेरे के वे बतलात रहन, तो हम कहे, "चला।" दादी बतला बापू। जाई, मिल जाई, रच के बोल, बतला ली, बस, और कुछ नहीं। इतना करे, बेटवा, या मरन सेज पे 2 मिनट बैठा रहे, बस, 2 मिनट। और कुछ नहीं। हम बाबू का बताई, देखत हा गाँव में केहू केतनो सही होए, लेकिन गाँव वाले होहा उड़ावे में बेर ना लगौतेन। गगरी अउ का कहा थी, बर्तन एक ढकना बा, लेकिन मुँहे के ढकना ना है ना। केहू कुछ भी बोल दे, हम केहू के मुँहे के जवाब केहू के बात के दे पाउब? नहीं, सही कहा था। अब का कही हम, ये तो हमार पिलसिन अरज गया, पैसा अरज गया, वही हमका तकलीफ और आए, तू सब और तकलीफ देता हमका। तू पैसा पेंशन की टेंशन जिन लिया, हाँ। समझा? पैसा फंस गया बेटवा। बस, अब हम जौन होए, हम ओकर जाके बैंक में करवा देबे। ठीक है। परेशान ना हुआ, तू आराम करा, केहू बात, तू जिन, जौन डांटे फालतू केहू जौन कुछ की जे बोले, हम ही, तू चिंता जिन करा, समझा? ठीक है। आराम करा। हाँ। आ यहाँ एमपी तो नहीं बतलाई, बिहान जाब उनके लगे। अब कैसी हम का बोली, उनसी बताई, का बताई, बताई तो हमार बेइज्जती बुराई होए। और नाहीं तो अपने भैया के बताए देब। अगर ज्यादा हमरे नुकुरा के ऊपर पानी बा, तो हम बता देब अपने भैया के, फिर इनका जोर होए, तौन देखा जाए, बिहान इनका हम देख ली एक दाई बस, और कुछ न कहब।